इहो गुप्तार घाट सरयू नदी के किनारा और अयोध्या से कुछ दूर। अभी समझो कि अयोध्या से करीब गुप्तार घाट परी 5, 5.5 किलोमीटर, 2-3 मील पच्छू। और जब राम जी तय किहिन कि अब वह अयोध्या में न रहिहैं, अब उनके समय है कि वह चला जाएं, तो वह अयोध्या से चले और पूरा अयोध्या उनके पीछे चल पड़ा। मतलब जे रहा ते ही, अब यहाँ तक कि चिरई चुरुंगुर जितना रहे, वनहू राम जी के साथे अयोध्या छोड़ दिए। यह आए, ओका जलावतरण कहत हैं। वो पानी में धीरे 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 कइके हुए उतरे और फिर ओकरे बाद उनके जौन जेका एक शब्द इस्तेमाल कर, स्वर्गारोहण, तो वह अपन अयोध्या छोड़ दी।